राजा छूटत पसीना गर्मी होला, राजा जाई बजारे ले ले आई एक कोको कोला। एतनी गर्मी होत है जब से पनिया बरसा, आंधी आई कि हम का बताई। अपने बनवरिया से कही थी एक दिन लाओ हमें ठंडा पियाई दिया, उहउ ना सुनते कि ले चली अपने मोटका का ठंडा वंडा पियाई दिए है गर्मी मा। बतावा बहिनी हरो, उनका चाही ना कि ठंडा वंडा पियावे लाई के अपने मेहरारू का। आज चार दिन से बहिनी कहत है अपने बनवारी से, लाए ना आए। अब काउ बताई तुहसे हम, घर का हाल बहिनी हमही जानत ही। हे बहिनी, सुनत यहा, अब्बे एक्को टेमी थोड़ा लेट होइ जाए खाना बनावे मा। अरे बहिनी, काउ बताई तुहका, थरिया लोटा फेंका जाए लागत, पटका जाए लागत है कि हमें खाना दिया। अरे बहिनी, जनती नहीं है, यही गर्मी मा दुइनो टाइम चूल्हा बारा केतनी गर्मी लागत है। अरे बहिनी, और काउ काउ बताई तुहका हम अपने घरे का हाल। 5 किलो आटा बनावे के परत बहिनी, 5 किलो आटा के रोटी। वही रोटिया बनावे में बहिनी 5 किलो हमें 2 घंटा लागत है चूल्हा में सेंके मा। अरे बहिनी, एतनी गर्मी लाग जात है कि हम काउ बताई तुहसे। उहे कहा है बहिनी, आपन मारी केसे कहा। अरे बहिनी, मारे अंधोरी के हमरे होई गए हैं, इतने अंधोरी बहिनी होई गए हैं। हमार देहिया भे एतना खजुआत है, एतना चुनचुनात है कि बहिनी रहाइस नाय हुअत हमरे। यही के ताय अपने बनवरिया से कहेन कि लाओ ठंडा पियाए दे, तबहु नाय सुनिन हमरे बनवारी। और कहेन लावा ठंडा वंडा पाउडर दे दिया, लगाए ली, अंधोरिये ठिकाए जाए, नीक होई जाए। अरे बहिनी, लाए के देहे नाय हमरे बनवारी, का बताई। और खाना अबहीं दुइनो टाइम उनका टाइम से ना मिल जाए तो बहिनी हो, का बताई तुहसे, हमें चार लात मरबो करें, यस हैं हमरे बनवारी। देखना हो बहिनी, देखती है बड़की जिज्जी का, खटिया बिछाए के आराम से लेट गए, जैसे इनका कौनो टहलिन बूत नाय ना। अरे ललका बहिनी, सब काम से बड़की जिज्जी छुट्टी पाई गए तो लेट गई हुई हैं। बड़की जिज्जी, ई तो ललकिया गोहरावती है, फिर आई गए हमरे घर का। अरे भतार काटिन जवनी यही बिना कौनो काम का बड़की जिज्जी के चिन्हती नाय। अरे कौनो काम फंस गया हुआ है हमरे बिना, तो फिर आई गई बड़की जिज्जी करे। अरे हाँ ललका बहिनी, का हुआ बतावा? अरे जिज्जी, तुहीं से थोड़ा काम रहा है। अच्छा अच्छा, काम रहा है, ओका तो हमें पता है। ललका बिना काम के बड़की जिज्जी के चिन्हती नाय। बतावा ललका बहिनी, कौन काम रहा है? अरे कुछु नाय जिज्जी, बस यह काम रहा, कल्लू कहाँ गए? देखत यह बहिनी हरा, ये दुइनो हमरे कलुआ के पीछे पड़ गए हैं। जब अइहें तब पूछे, "कल्लू कहाँ गए, कल्लू कहाँ गए?" इनका केहू मिला ना गाँव में, हमरे कलुए मिलत है। जब देखा तब मुँह उठाए चली अइहें दुइनो जनी, वही हमरे कलुआ के नगीचे पाए रहत ही जब देखा तब। बड़की जिज्जी, का आय मुरुन मुरुन करती है वहरिया मुँह कई के? अरे कुछु नाय हो ललका बहिनी, एरी वहरी मुँह न घुमाई तोहरे मारा। अरे बड़की जिज्जी, का हम कुछु कहत थोरो वही? हम काहे को रोकब दादा तुमका मुँह घुमावे के एहरी वहरी? और कौन काम हमरे कलुआ से है तुमका दुइनो जनी का? अरे बड़की जिज्जी, काम लाग है तभे तो आई यही हमहू ललका पूछे कलुआ का। का बताई ललका दखिनहा तुमसे, हमरे कलुओ आए बताइन के कहिन बड़की अम्मा पनिया बरसा गजब बढ़िया हरियर हरियर घास भया है सेवनवा मा, लई जाई भैंसिया चराए लाई। हम कहन लई जा कल्लू चराए ला, तो उहे भैंसियन का खोल के लइके गा है चरावे भैंसियन का। हमरे कल्लू अहैं ना घरे। अरे ललका बहिनी, सुनती है बड़की जिज्जी कैसे कहती हैं, अबहीं सेवनवा से आवा जाता है, कलुआ तो हुआँ देखावे न भा कहूँ। अरे दखिनहा बहिनी, जब बड़की जिज्जी से झूठ बोल के गा है कलुआ, तो कुछ न कुछ दाल में काला है जरूर। अरे ललका बहिनी, का कहत यहा? तुमका दाल में काला लागत है, हमका तो पूरी दलिये काली लागत है। अरे दखिनहा बहिनी, ठीक है कहत यहा, वही दिन कैसे कलुआ दहिजरा झूठ बोल के निकरि गवा हा। आज दुई दिन से कलुआ के पीछे हम दुइनो जनी लाग यही। रात दिन पता लगावा करित कहाँ बाय, कहाँ नाय ना, का करता है। और दखिनहा सुनत यहा बहिनी, तू सुनत यहा, आज मौका के चौका है, आज चौका मारे का है। अरे हाँ ललका बहिनी, बड़की जिज्जी वही दिन मनती ना कहवा जात कलुआ झूठ बोल दिहिस। आज चला बड़की जिज्जी के लइके आँखी देखावा जाए कि कहूँ गा नाय न कलुआ वही पिछुआरे न होए। अरे हाँ दखिनहा बहिनी, ठीके कहत यहा, आज बड़की जिज्जी के रंगे हाथ देखावे का है कलुआ का। अरे ललका बहिनी, कहा कहा बड़की जिज्जी से, चलें। का रे ललकी दखिनाही, तो दुइनो मुँह मुँह जोर के का आय फुसुर फुसुर कब्बे से लगाए यहाँ? कहूँ हमार बुराई उराई तो ना बतलाती है दुइनो जनी? अरे बड़की जिज्जी, आई हो दादा, का करे हम तोहार बुराई करबे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, जौन पिछोरवा कंडवा पाथे यहाँ, वही ओरिया गदहवा खुल्लर खेलत हैं छुपम छुपाई, और वहीं दौड़ दौड़ सब कंडवा तोहार तूर डावत हैं। यही के ताईं आएन हम कलुआ के बलावे, जाई बलाए लाई, गदहरवन का डांट वाट दिए। अरे हाँ बड़की जिज्जी, सही तूरी डावत हैं तोहार कंडवा। हमहू ललका बहिनी रोकेन गदहरवन का, त हमरे रोके मनबे नाय भए, कहे का तोहार कंडा है जौन रोकतिया है। और यही के ताईं आएन बतावे, नहीं त हमें कौनो शौक नाय रही ही दौड़ दौड़ तोहरे घरे आई बड़की जिज्जी। हम कहेन जाई बताए आई, इतनी मेहनत से बड़की जिज्जी कंडवा पाथे हैं, और गदहरवा कुल तूर डारत हैं, कैसे लगइहैं बड़की जिज्जी चूल्हवा मा। हे ललका बहिनी, बढ़िया दिमाग से काम लिह्यो। अब बड़की जिज्जी चलिहैं वो अपने कंडा क ताईं, वसुआ तो नवो जाती। आई हो मोरी मइया, अरे बहिनी, आपन जीव काढ़ काढ़ एक एक पलरी गोबर लइ जाए लइ जाए हम कंडा पाथेन कौनो जतन। ये दहिजरे हमार कंडवा तूरी डारत हैं। अरे बहिनी, दयु का हाल रोज देखती नहीं यहाँ, रोज पानी बूंदी आवत है, हमार कंडवा तूरी डारत हैं। काव लगाए के हम खाना बनाउब और कंडवा पाथब तो कैसे झुराए। आई हो मोरी मइया, अपने अपने गदहरा का ये गाँव के मेहररुए जवन यही रोक नाय सकती कि उनका कंडवा तूरा ना। चलत ही अब्बे, जेकै जेकै गदहरा होइहैं उनका उनका अब्बे चलत ही चार झाड़ हम सुनाइत ही बलाइ के, जौन अपने अपने गदहरा के सब जनी रोक नाय पउती। अरे बड़की जिज्जी, पहिले मुँह बंद कइ लिया तो चला। चला बड़की जिज्जी, फिर उठा। चला दखिनहा बहिनी, अब्बे अपने कलुआ के देखिहैं बड़की जिज्जी जुड़ाइ जइहैं। वही दिन जौन बच गए है कलुआ दहिजरऊ, आज पता चले उनका। अब बड़की जिज्जी को आज जान जइहैं हमार कलुआ ऐसे है। अरे चल रे ललकी दखिनही, और जल्दी जल्दी चल। जानेमन चुपके चुपके, सारी दुनिया से छुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। अरे कल्लू हमार जानू अहिरिया का लखत हैं। सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। हे कल्लू तेरी कलुई देखो तुझसे मिलने आ गई। सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। हमार जानेमन जाने जिगर आइ गई। कल्लू पलट के देखा तोरे पीछे, तोहार जानेमन गाना गाइ के सुनावत यहाँ। पलकें झुकाऊं, तुझे दिल में बसाऊं, अब बिन तेरे कहीं कल्लू चैन ना पाए। अरे जानेमन, बहुत इंतजार करायो। बतावा, हम 7 बजे से आइ के यहीं खड़ा होइके आशा लखत हई पिछुआरे। बड़की अम्मा से झूठा बोले ही कि जात हई भैंस चरावे। अब झूठ बोल के तू आवा है, ओमा बताओ हमार का गलती है? बताइ देगा अपने बड़की अम्मा से जात हई अपने जानू से मिले। आई हो मोरी मइया, का कहत यह जानू ई? बड़की अम्मा जान गइहैं ना, तो कल्लू के एतना मरिहैं कि कल्लू के देहे पे एको चमड़ी ना देखाए, एतना मरिहैं। ऊपर से खाना पीना सब बंद कइ देइहैं। अरे कल्लू, अपने बड़की अम्मा से कहि दिया ना कल्लू कि अपने जानू से हम शादी करबे, उन्हें से कहि दिया हमारे। अरे हाँ जानू, ठीक है कहत यहाँ। अब मौका देख के बड़की अम्मा से हम बात करबे कि हमरे जानू हैं, उन्हें से हमार शादी वादी कराइ दिया। इहे बतिया हम तुमसे कहिए से कहत है, अपने बड़की अम्मा से बात कइ लिया। देखत यह दखिनहा बहिनी, आज इनका दहिजरऊ को रंगे हाथ पकड़ा गा है और साथे मा बड़की जिज्जू को लावा गा है। आज इनका पता चले दहिजरऊ कल्लुओ का। अरे हाँ ललका बहिनी, ठीक है कहत यह, बड़की जिज्जी वहीं पिछवा हैं। अब मजा आए ललका बहिनी, आवे दिया बड़की जिज्जी का। आई हो मोरी मइया, हमरी जान ललकी दखिनाही इहे देखावे लाई ही बहाना से। आ जानू, एक बात और तुमसे कहे के रहा हमका, वही दिना से फोनवा हमरे लगा नाई के हा तू। अरे दखिनहा बहिनी, सुनती है? अरे जानू, पिछवा देखा, पिछवा घूम के देखा तो पिछवा। अरे जानू, कहाँ देखी पिछवा, मच्छर वच्छर हुए काट लिए दिया, केतना खून पी ले हमारे। 10 ठी मच्छर हुए काट ले हैं, तो हमार खून थोड़ा ना चुक जाए, एतना टेंशन ना लिया। अरे मच्छरवा के नाय कहत ही, पिछवा देखा पिछवा, आंधी आई गई, आंधी, बहुत बड़ी आंधी। अरे कल्लू, तू हक्कास मुँह बाय के आंधी गांधी गोहार लगाया, कौने वाली आंधी देखाती है कि आंधी चढ़ी है? फालतू डरवावत है हमका। जानत है आंधी से डर लागत है, लेकिन एतना तो जनबे ए कलुआ, तै तो कहिस नास गाड़े जात ही भैंसिया चरावे बड़की अम्मा, खेतवा में बड़ी हरियर हरियर दूब जामी है, इहे चरावत हा कलुआ नास गड़ऊ। हियाँ आओ दहिजरा हमरे लगे, हियाँ आओ, ताले का गाड़ा। हे बड़की अम्मा, हम सही कहत ही बड़की अम्मा, हमका मारियो ना मोर बड़की अम्मा, सही में कहत ही बड़की अम्मा, मारियो ना, उबे तो मारियो ना मोर बड़की अम्मा। अरे हियाँ नास गाड़े, पहिले हियाँ एरिया। अरे कल्लू, तू आवा अपने बड़की अम्मा के सामना करा। तोरे बड़की अम्मा का तो गुस्सा से मुँह लाल भा, हमरे तो बड़ी डर लागत है। तू कहत हा तुहे हम मारब ना, आ तोहे हड्डी गोड्डी हम मूंज कई दियब, एतना तुहे मारब। तू एतना हमसे झूठ बोलत है, जात ही भैंस चरावे। ललकी दखिनाही हमरी जान वही दिन जौन आई रही ही, नास गड़ऊ, जौने दिना बोलिया काटे रहे ललकी दखिनाही जब जाए लागी ही तो कलुआ ये खेलिस ऐसा खेल, दुनिया होई गई फेल। ऐ तो हम समझिन ना पाएन नास गड़ऊ, नहीं तो वही लागे तुमका घर में बंद कई के एतना मारित, एतना मारित कि वही दिन तोहार हड्डी गोड्डी हम मूंज कई दीत। लेकिन जाए दिया, आज तोहार हम बताऊ, नास गड़ऊ नहीं के। हे मोर बड़की अम्मा, हमका माफ कर दिया बड़की अम्मा, अब इस गलती ना करब बड़की अम्मा। ले दहिजरऊ तू दुई चार लात, ले दुई चार घूंसा तू ले लिया। अरे बड़की अम्मा, ना मारा हमका, अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, छोड़ दिया। नास गड़ऊ तुमका छोड़ दिया, हाँ? ना मारा मोर बड़की अम्मा, ना मारा। हाँ, तुमका छोड़ दिया दहिजरऊ, ले दहिजरऊ दुई चार लात। अब बिना तुमका आज ता हड्डी पसली तूरे मानब ना तुमका, बहुत तू झूठ बोले लागे। ले, ले दुई चार लात, नास गड़ऊ नहीं के, तू झूठ बोलत है। अरे बड़की अम्मा, छोड़ दिया, अब झूठ ना बोलब बड़की अम्मा, सही में कहत ही, अब कबो ना झूठ बोलब मोर बड़की अम्मा। अब भले भवा दखिनहा बहिनी, ये बहुत बना रहे कल्लू, बहुत झूठ बोलत रहे है, भले पाए चार लात। हाँ ललका बहिनी, ठीक है कहती है, वही दिन गजब है कलुआ अपने दिमाग से खेल के इतना चूतिया बनाइस दहिजरई। नास गड़ऊ हो, ताले का गड़ऊ, काऊ बताई तुमका हम, नहीं तो इतना तुम्हें मारी कि तुम्हें सुधार दी, एक जान ले इतना लतियाएन, तुम्हें दोनों रोवत हैं। अरे मोर बड़की अम्मा, हमें माफ कर दिया बड़की अम्मा, अपने जिंदगी में कबो ऐस गलती ना करब बड़की अम्मा। अरे मोर बड़की अम्मा, छोड़ दिया हमका, अरे बड़की अम्मा, छोड़ दिया हमका, अब कबो तुसे हम झूठ बोलब ना अपने जिंदगी में, अपने जिंदगी में ना ऐस गलती करबे बड़की अम्मा, छोड़ दिया। अरे नास गड़ऊ, आज तो तुमका हम छोड़िन दियत ही, लेकिन अब ललकी दखिनाही से कहि दिया बे, तुहें देखेन रहिहें, कौनो गलती देखिहें, तुरंत आए के हमसे बतइहें। और बताई नास गड़ऊ, तो तुहें वह घरे में बंद कइके इतना मारब तुहका कि अब की छोड़ देन, अब की छोड़ब ना तुहका हम। अरे बड़की जिज्जी, अब जाए दिया, अब मनई होइहें, सुधर जइहें दहिजरउए। अब बिलख बिलख रोवत है बड़की जिज्जी, जाए दिया। अरे ललका चाची, सही कहत ही, अब कल्लू ऐस गलती ना करिहैं, अब बड़की अम्मा हमें छोड़ दिहैं। जा नास गड़ऊ, आज छोड़ देहन। आई हो दादा, सजा पानी प्यार कइला के, आई हो दादा, सजा पानी प्यार कइला के। हाँ दहिजरऊ, याद करे रह्या, अब कौनो गलती सुन गएन हम, तो तोहार हाथ गोड़ बांध के वही घामे में 2 घंटा के ताईं धइ दियबे, तो तुहें पता चले। नाई बड़की अम्मा, अब एकर नौबती नाई बड़की अम्मा।